दिन भर कामे करावत ही, का जानी कहाँ ही भेज दे, घामे में चली, अब का जानी कहाँ घास हेर के लेके आई, भैंसी खवावे ताई। दिन भर काम करत रही थे, तब एक जनी हमरे घर में भौजी हैं, वो इनका बताइए परा रहा, बस परा रहा बा दिन भर। ये कहाँ जाता है? तोरे बोक बराती जाते, चलबा? कहना रहता है आपका। अरे यार, हंसे रही दिखा देना, घास काट जाते है। हाँ, तो ये खाना बता दिया ना। हाँ, बक। ऐसे मूड खराब है दिमाग। का जानी कहाँ चली घास हेर, घास हेर के लेके आई अपने। ला हेन बा, ला हेन काट ली। का कर रहा रे? का है रे? काहे हमें खेतवा से घसिया काट रहे हो? काहे काटी ना? हाँ? काटी ना? भाग यहाँ से, भाग, भाग जल्दी। ए, बता देते मारे वाले ना। भाग जा नहीं, ना, इतना मारो सही हो गई हो, दोबारा आई हो तो। रुक जा, अपने बाबू को बुला के लाओ, बुला के लाओ। रुक जा। रुक जा, बाबू से बता दी। हेलो बाबू, हाँ, हाँ साहब, हाँ, सुक्खू हमका मारे हैं, आज इनका यही हंसिया मूड़ी इनके काटब। चालू कैली, थोड़ी देर बताई हंसिया। हाँ, समझौबा ना कुछ, आज चलते इनके मूड़ी काटब। रुक जा, पेंट ली बताई। ठीक है, रख। ससुर, हमका कैसे मार दे? चाचा है तो मरिए। ए, चाचा है तो चाचा नहीं रहे। के सरपंच आज हमरे घर आए गया? के भैया हंसिया उसिया पहटे जात बे। हंसिया ना सरपंच, आज अपने चाचा सुक्खू के ना, यही आज उनके इतना काटा है। अरे भाई, जिन करा तोहार सग्गई चाचा है। अरे यार, वो हमका मारता फालतू है। अरे तोहार चाचा ही है ना, तोहका मारेन है। घास काटे का को मारत है, आज उनके मूड़ी काटत। अरे जब तोहार उनकर बंटवारा होई जबे, तो का करे, कौन करे खेते में गया काटे तू? जाब काटे का। उनकर बंटवारा होई जब ना। बंटवारा तो होइगा है मुखिया, लेकिन बीचे में उनके आया ना, जे उनके अगर हमरे दुइ जने पटीदार के बीचे में आएगा, ओके आज ओके नकिया हम काट लेब। अरे राव, हम समझावत ही तोहका। समझाओ ना तो। सरपंच हो, एक बात बताई, उनका तरफदारी के कहे ना, निकरा हमारे घर से, जा हमारे घर बैठा। जा, भाग। हाँ, चला, भाग, चला। चला, समझाई दियो ओका। का? ओकरे चचवा के। हाँ, चलो समझा। लड़किया गेदहारक मारे ओरे के ना चाही। हाँ, वो लड़किया ना समझे, कम से कम चचवा समझे। हाँ। हाँ, आवा, आवा। तो सुन नहीं के आए रहा भी का घास बेचबे रहे ना, आए रहा हमरे के हम घास काटे। जात बाबू के बुलावे, जाए बुला के लावे, देखित का कर ले हैं हमार सरू। चला हो, वह सुखुआ बैठे बाटे। कहाँ बैठा है? वाह, बैठा, चला समझाई दियो का। अच्छा, चला। और सुखू भाई? हाँ, मुखिया जी। का हाल बा? बढ़िया है। पहले खड़ा हो तू। हाँ, बतावा। काहे केस करता है राजू? का करी थो भाई? या घसिया हम बेचे रहिन हन। हाँ। तो हमें काटत रहा बिना हमें पूछे। हाँ। हाँ। झगड़ा लड़ाई जिन करा। हाँ। समझ बूझ के रहत जा। तुम समझावा ना हमरे घर के झगड़ा में। हाँ। हाँ। अरे यार, हम तो ज्यादा करियो तो 200 वोट हमें कटिन जाए तुम्हार। तो तुम हट जाओ था, हमें बीच में ना आवा तुम। ठीक है, जाए के मार गिरावा तू ओका। हाँ। जवन होए पुलिस थाना अदालत हम देख लेबे। हाँ। बात 200 वोटे का है ना, जा समझा। हाँ, ये आओ। आगे चला मालिक। आवा दे, देखी ससुर कितना आज घास कटी है, देखी कितना बढ़िया तोप है। आवा इनके चार लाठी मारत सही हो गई। हम वो सोचे थे दो चार ठो लौंडा बुला ले, नहीं तो का पता सार लौटे हुए या मरवावे अकेले देख के हमका। रुको, फोनवा लगाई थे, अब हमहू बुलाए ले। हेलो, हाँ भैया, चले आओ जरा, हियाँ एक मैटर होइगा है। हियाँ हमें यार भैया का लड़कवा रहा, वो हम कहे जाए तो अपने बाबू को बुला के लउबे, तो का पता लौंडा उंडा बुला के लेके आवत है, चले आवा। हाँ, आवा जल्दी। चली देखी कि हमने चाचा के मारत है। चाचा किया तुका मारता, उतर लठिया लग, तेल लगा के वही चाप तुझे मार दी। अरे, ये घसिया काटत रहे। हाँ। तो गए हुए अपने बाबू को बुलावे। बुलावे जे चाप दी मर जाया भैया। आवे दे, देखी हम। मारे का सारे का? चला देखी तो। वो ससुर यार, हवे हमका मार देहे। जानता घास काटे नहीं देना। हमका यार मार देहे। कहूँ हम आगे जात ही, अगर अकेल होइहैं तो उनका यही हंसिया से मुड़िए काट लेब। अगर लौंडा उंडा बोले होइहैं, तू पिछवा से आए, जौन लाठी मारे, चार जने होइहैं, दुम फाड़ गया हुआ तुरंत है। चलो। मार दा, चाप दा एकदम धर के, पोंछ दिन जे। हम पीछे जात। खर्चा के टेंशन न लहा, रात की पी वी लहा जा। जा, हम आगे जात है। मुड़िए काट ली पकड़ के। का हो? कहीं कलर पकड़। का हो? अरे चाचा, मतलब यार, हमें लागत है, मुड़ी उड़ी काटा है, पकड़ के बांधा अरे है चाचा, ये क्या है? बता, बांधा पहले का, बांधा, बांधा है का? छोड़, हाँ, छोड़। अब चाहे इनका कह दिया, अब काट ले वहाँ से। देख, देख लेगा, बांधा। बांधा इनका। बांधा। चाचा, हमारे बाबू कहे हैं कि हम तोरे के हम अब घास वास न काटब। नहीं, काट लिया। नहीं, तू काट लिया। तुम काट लिया, मुड़ी काटे आए हो, हंसिया लेके। हंसिया लेके मुड़ी काटे आए हो। ले, हमारा लाठी पकड़ा, हाँ, रुका। लाठी पकड़ा, बांध। बांधा सारे। हाँ, हमका काटे आए रहा है। कहाँ गए रे? आ जल्दी। ये हाथ टूट गया। नहीं बांधा, कोई मत बांधा सारे। आओ बे, जल्दी आओ, आओ। यहाँ गटई काटे आए। लागत आ सरक चाप आप दे, हाँ, का? चली, हम हाथ वाथ साफ कर ली। यहाँ चोरी कर। तेल लाया। लागत आ सरवा जबरदस्त लाठी ले ले। रह दे चाचा, अब रह दे। चपा दे। का हो सुनील चाचा, का हो रहे हमारे यार, बुढ़ापी बेरी न मारा करा। जा सारे धोखेबाज। चाचा, तू का मारे आ रहे हैं का? हाँ, हंसिया लेके आवा रहा हमका काटे। अरे चला, जाए दिया। हम ना हो। ये यार, छोड़ा ले, चला भैया यार। चाचा के ना मारा करे यार, चला, जाए दिया। चाचा, जा, जा, चाचा, अब कुछ ना नहीं, अब हंसिया लेके आई है मारे। कुछ ना, अरे चाचा, घास काटे यहाँ घासो नहीं काटे तुमका। ना काटे, बस, बस, छोड़ दिया। चला जा। चला, जाए दिया। जा। या हंसिया ले ले अपन, हंसिया लेके जा। जे न पावा जे। एक जने चला चोटी बाबा हैं, इनसे भूत ऊत करवा दीन जा सारे कहाँ। यार गोड़वे टूट गए मार के सार हमार। जौन करावेगा चला यार कराई। चलो। चल। कहाँ मिलिहैं यार चला बाबा? बाबा नहाए, ऊंचे चढ़े करे। या भाई, हम ऊंचे ऊंचे चढ़ू न पाओ। बाबा, पा लगी। पा लगी, पा लगी। मेरे चाचा के ऊपर भूत चढ़ जाते हैं, बहुत मारत है हमका। चेला, ब्रांड बताओ इसको भूतों की। कौने ब्रांड के भूत करावे का है? 200 वाला, 500 वाला, 1000 वाला, 11,000 वाला, 15,000 वाला, 1 लाख वाला, कौन ब्रांड के? ये कौन भूत एक ब्रांड आया? कौन वाला करा दी? सस्ता वाला तो ये 1000 वाला मारा। बाबा, कौन वाला तगड़ा रहे, जौन मार डावे, सीधा जाते मन चाप दिए। देखो बच्चा, 500 वाला जो है ना, वो खाली हल्का फुल्का नुकसान, बुखार उखार पकड़ाएगा, लेकिन जौन 1 लाख वाला है, ऊ तो खाली फूंक दे ना, फूंक दे खाली, तोहरे चाचा उल्ट के टट्टी के मरिहैं पीछे। अरे बाबा, अरे बाबा, तोहरे जैसे मनई कहाँ मिले? यही वाला कह देते हैं। ओकर करे तान बहुत खर्चा, 1 लाख रुपया लागे। हम घर आपन बेच देब। तो ठीक है। अब ये चेला। लो चेला। बैठो, बैठो। अरे बाबा, ये पहाड़े पे कहाँ बैठाओ तहाँ? चेला, खोड़ का नाल ले लो। बाबा, ऊपर बैठ जाई। अरे, डिस्टर्ब मत करो, मैं भी मन शांत कर रहा हूँ, भी डिस्टर्ब मत करो, बैठो, नीचे बैठो। अरे भूतवा साले, ये जा, जा, एकरे चाचा के मार खतम हो जाए, फट दे मार, मार जाए के। ये तुम्हारा चाचा है क्या? नहीं, ना दोस्त है। ये कमजोर पड़ रहा है, झटका आ रहा है इसको, साइड हटाओ, नहीं तो ये भी चापा जाएगा। मिर्गी आवत है। इसको हटाओ, नहीं ये भी खत्म हो जाएगा। बाबा, आप मंत्र मारो, मेरा मंत्र काम नहीं कर रहा है, बहुत हार्ड है। बेटा, चेला, मैं तुझको एक मंत्र बता रहा हूँ, उसको मारो, उससे इसका चाचा तुरंत मर जाएगा। बाबा, पवन सिंह वाला मारी, खेसरिया वाला? पवन वाला मार, जौन नौका आई गई। नौका वाला? नौका वाला। ई का है बाबा, तोर तो है? मैं बताओ तो, डिस्टर्ब ना करा ना। मंत्र मार रहा हूँ, पवन सिंह का नया नया मंत्र आया है, ये पहुँचते चापेगा वे भूतवा। अरे ये भूतवा सारे, मारी मंत्रवा कि जाबे ऐसे? मारे के परे। चलवा। बाबा रुक जा, रुक जा बाबा, ठिकाना है। बाली नैहर के हो, लाली नैहर के। ए भूतवा साले। बाबा, बाबा। फट साले नहीं के डिस्टर्ब कर देता। तो चलाओ थे मुँह बना बना। बाबा दूसर दिया, ई साला भंग कर देता है। चलवा प्रसाद ले। लो बाबा, खाई। मार दे करे पहले दोस्तवा के ऊपर उलट जाए थे। खाए वाला ना है, मंत्र मारे वाला प्रसाद है। डिस्टर्ब किया है कभी से। बाबा बैठा रहा। अरे बाली नैहर के हो। यार, मैं बता रहा हूँ, डिस्टर्ब मत करो, भूत साला अभी बाबा। इधर उधर होके तुम्हें चाप देगा, कहोगे। ये क्या है? बाली नैहर के हो, बाली नैहर के। ए भूतवा साले जाई के चाप दे, मरिया के चचौना जारी के। बाबा लो। दाबा बाबा, दाबा कस के, नहीं टूट गई। अब छोड़ा जाए, छोड़ा जाए क्या? जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली। बाबा का नाम रोशन करके आना, खत्म करके बतावा। बाबा असर करिस कि ना करिस? बहुत असर है। आधा मार दी। मार देबो। बाबा तुरंते मर जा लेकिन। पहले हथवा में नोटवा पकड़ावा। बहन जाती बाबू से बहन दारू वारू पिया के जमीनिया में लिखा लो, सब ले लहा तू। ठीक है, अब चल, अब की स्पेशल मारते ही, अब की पुर्जा 20 वाला समर सिंह के वाला मार दी ना। मार दिया बाबा, जानता। मार दी? हागी मारे तुरंते कच्चे से। पक्का? हाँ। अरे सगरी कमाइल जेबिये में बाबा के घोंस दे। आई भूतवा के मार दे, भूतवा के, भूतवा जाके मार दे, करी चचौना के मार दे। न मरबे। पैसा मांगत है, कहता बिना पैसा के हमार काम ना होई। बाबा तू दे दिया, हम बहन जाती जमीनिया लिखा के हो। बाबा। बच्चा धोखा मिलेगा। धोखा मिलेगा ना? धोखा मिलेगा बच्चा। चला यार, ये ढोंगी बाबा के लगे से। गजब बेइज्जती है। पैसा बिना काम नहीं होता बाबा। चला यार, जाते ही जौन मंदिरिया बाबा रहते हैं, उनसे हम दिखवा लेबे। चल निकल, निकल। जा।